पकड़ा भैया। चला। पकड़े रहा। हाँ, भैया, हमका पकड़े रहा भैया। बहुत काम पड़ा साला घरा, का बताई, दिमाग खराब रहत है यार, कुछ समझ में नहीं आवत है। आइए घास लेके। खुरपिया ले आए? खुरपिया त हम भुलाइन जाई थी। अरे तू जब जब जात है तब भुलाइन के आवत है खुरपिया। नाही लाए अम्मी, खुरपिया भुलाई गए आज फिर। आ जा, लेके आवा खुरपी। देखा एका, घास तो हम जाते लावत है। आ जा, ले आवा। जब देखा तब भुलाना ही रहा। अरे वाले का बताई हम साला, हमार दिमागो नहीं काम करत, हम बार बार भाई भूल जाई साला, का बताई हम। कहाँ रखे यार, हमरे कुछ याद ही नहीं आवत है यार। तो साला हिम दिमाग एकदम खराब है घरे वालेन से, का बताई हम। वाह, वाह यार, ये पड़ा है सर यार। अरे यार, एकरे तो बहुत तेज बुखार है यार। कैसे लाई चली एका हम यार? अब दिखातो नहीं है यार। वाह, एक ही रस्सी दिखाती है यार, यही तो बांध के लाई चली यार। Oh no! बहुत बुखार है हमरे खुरपा के, एकदम जरत है हमारे खुरपा। एका पहले डॉक्टर के दिखाई कि बुखार होइ गया है, कितना बुखार है, डॉक्टर से मिली दिखाई। पता नहीं डॉक्टर साहेब हैं कि नहीं हैं यार। ये चार खुराक है भैया। ठीक है। चार खुराक है, का सुबेरे उठे से पहले खिया दे, एक खुराक संझा के भूख लागे तो खिया दे। लड़के के ध्यान दे, ठीक है? अरे डॉक्टर डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, खुरपिया के हमरे बुखार आ गया है। डॉक्टर साहब, तोरे के पगले आवत ही का एकदम है? का यार, यार, खुरपी को बुखार होता? अरे बहुत तगड़ा बुखार आ डॉक्टर साहब, एका अरे सही लाई जा घरे, सही हो जाए, कल लाई जा घरे रख दे, सही हो जाए। एका सही करे डॉक्टर साहब, नहीं अम्मा हमरे मरिहैं। अरे एकदम चूतिए आवत इनके डॉक्टर के। क्या समझाई यार, बिना कुछ समझाए भी भगबो ना करे। का? डॉक्टर साहब, एका जल्दी देखा, बहुत बुखार आ मेरे खुरपा के। एक काम करा यार तू, कुआं उआं है घरे? हाँ डॉक्टर साहब। लाई जा, वही में तीन चार बार डुबो दे। और जब ठंडी हो जाए, जान ले के बुखार उतर गया है। ठीक है डॉक्टर साहब, हम एका कह के देखी थी। जा। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते। जा, धन्य हो पगले की, एक से एक पागल पड़ा है दुनिया में। हाँ यार, डॉक्टर तो सही बताए यार, बुखार तो सही होइ गया हमरे यार खुरपवा के। अब तो हम खुदे डॉक्टर होइ गए, डॉक्टर का बताइए यार। अब अम्मा से हम अपने बता देब कि देखा बुखार सही के लायक हो। का फेंका रस्सी उस्सी यार। अरे राम हो, अरे राम हो। सुरजा, ए सुरजा, बिलौने सुनते नहीं हमार, तबीयत खराब है। अरे राम हो, अरे राम हो, बहुत तेज बुखार है, सुनते नहीं हमार। का भो दादा, का भो? का बताई बच्चा, के है तू? चिन्हत ना है का? नाही बच्चा, बुढ़ौती में निगाह कमजोर होइ गया बच्चा। तई हमरे घर के लड़कियन बुला देता बच्चा। कहाँ है तो घर लड़कियों? तबीयत ज्यादा खराब है का दादा? बहुत ज्यादा खराब है, बहुत तेज बुखार है। आज समझ ला एक महीना से खटिया पड़ा ही, लेकिन कुछ सुनते नहीं। का करबा दादा, लड़कन आजकल ऐसन हाले है सब लड़कन का। अरे, अबहीं 1 तारीख आए जे, एक फेरे झुठनी समझ ले छींका आए जे पूछे आई है। जाना वही तहाँ कहाँ रे? पेंसिलिन खाते हैं। हाँ। का करबा दादा? 1 तारीख का उहे पैसा ले लेंगे। हाँ। फिर हमका छोड़ देंगे सारे। ओकरे बाद ना पूछी, के है तू, के ना है? नहीं भैया, तू और ठीक कहा तू? हाँ दादा, वो सब बढ़िया अम्मा बाबू भले हैं? सब भले हैं। चला ठीक है, तनी हमरे घर लड़कियन का बोला देता भैया, नहीं तो हमार जान निकल जाए। रुका देखी तो बोलाई। हाँ, कहाँ बोलाओ बाटे? भैया। तो सूरज, कहाँ बा हो? सूरज? तो सुनते ना है दादा, लागत है कि हबो ना है तो घर में। देखा सारे के घर के अंदर वो देखा, मेहरारू के साथे लेटा होइए सारे। देखा, देखा तो ना है क्यों? ये सारे अपने मेहरारू लड़कन भिरान रात नमाज सुनबे नहीं करते। ओ सूरज, कहाँ गया हो? का भैया, का भा? आवा यार, तो दादा बीमार है, कब से अरे यार, हम तो बीमार है, जन्म भर रही है। भैया, हमका दवाई ना ले चलबा का भाई? का दवाई के ले जाई तो? कुछ गंधा तो ना है, का हो? रुका यार। अरे, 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 ये यार, नरक करो हो तो। यार, कब से बैठा, ये खाते इनका लाइफ ना चले गई। अरे ना, कह दे। अरे भैया, हमका दवाई ले चला भैया। उठावा, का करबा? मर जावा। ला, ला, ठीक है, ला, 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 ठीक। उठा। ए, हाय, दाम, अरे, हाँ। नरक करे हैं यार, थोड़ा। उठा। हमारा पैर वो तनी नीचे करा हो। अरे, अरे, बहुत। तनी धीरे, धीरे। हाँ। अरे, हाँ, कुर्ता पजामा ना, तेरे। उठाओ, उठाओ। हाँ। चलो भैया, चलो, चलो हमको। हाँ। हाँ। अपने नाम बंद करियो, कर। भैया पकड़े रहा नहीं तो। अरे मारे यहाँ जो भी याद है, ये बुढ़वा मर ना जाता है, हाँ, पेंशन खाते इनका जिया रहे हैं। पेंशन ले बिना नहीं तारे, मार दो सा। अरे, मर जाओ ना, तो भूखा मर जाओ। हमरे बूढ़ी माई पता कैसे हम तोका उठा लाए। ना तो ऐसा रहता तबे ठीक रहे। बूढ़ी माई रही तो सारे तबे जी गया। चला हमका दवाइया लेके। हाँ, बैठा पहले, बैठा आराम से, पहले बैठा। कहता है हमरो, आराम से भैया, हमरो बैठा। कहता है, हमरे मेहररुओ कहता है। बैठा ऐसे। हाँ। ले चलते हैं। ले, ले भाई, लठिया पकड़ा। हाँ, हाँ, बस। का चंदन भैया? इनका कहाँ ले चली यार? आज हमार भैया कौनो झोला छाप डॉक्टर बताया, ठीक है? हाँ, हमरे पहचान में एक जने हैं, चला दिखा दियो नहीं लगे। ए, सूरज भैया, आज हमार पना बरा खाए मन का था। या देखा। पना बरा खाबा, तू बीमार रहा। अरे भैया, पहले ठीक हो गया, पना बरा खाया। आखिरी सांस चलती है भैया, कुछ खवा दे जौन हमरे इच्छा अनुसार। एक खवा पिए, हग मारता है, साइकिल खाते हैं तो साइकिल। ना, ना, कोई जगह बाटे नहीं हो। अरे भाई, वाह, वाह। आराम से। आवा, आवा, बैठा, आवा, यहीं पे। हाँ। उठाओ भैया, हमका उठावा। पकड़ा चंदन। गोड़वा भैया, पकड़ा गोड़वा, गोड़वा। अरे इनके नाटको आवत है ज्यादा। हाँ, कल तो होबे करा था हमका। हाँ, बैठी भैया। हाँ, बैठा। अरे, एस कहाँ बैठे? बैठा। बुढ़ाई, अरे। पकड़ा भैया। चला। पकड़े रहा। हाँ, भैया, हमका पकड़े रहा, भैया। चला भाई। अरे राम हो, मारी ढोका तू सबे भैया। भैया हो, कितनी दूरी आ डॉक्टर का घर है? कब सूरज, कहाँ इनका लिया जाता है दादा का? अरे, इनके बुखार है। अच्छा? हाँ। कहाँ ले जाता हो बुखार? अरे, डॉक्टर पर। डॉक्टर को घर अरे यार, बुखार तो हम ठीक कइ देई थे यार। अरे यार, हाँ, बुखार तो है दादा। अरे, बहुत तेज बुखार है बच्चा। अरे, कब से तू कौन कोर्स करे जो ठीक कर दे? अरे, हम बुखार के बहुत बढ़िया डॉक्टर हैं। बहुत तेज बुखार है बच्चा, इनका ठीक कइ देंगे। हाँ। ठीक नहीं कर पाएंगे? हमका ना लागत है, ठीक कइ देंगे। चलो, बड़वारों की बात माने के चाहिए, चला नहीं बात मान ले कि जन ठीक है, न हो जाए बिना पैसा अरे का। ठीक हो जाएंगे यार, गारंटी के साथ ठीक हो जाएंगे। पैसा की कमी तो ऐसे में देखा था। अरे चला ठीक है, चलो ठीक है। नहीं से। चला, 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 इनका हम ठीक करत हैं। अरे राम हो, अरे राम हो। अरे माँ हो। अरे, रुका रहता तो। चला, चला, बहन, सही कह देते। 2 मिनट में कहा बुखार सही होए, दादा बहन। इनका हो, उतारा, उतारा, इनका बोरी में भरा। अरे, हेमू रहा, बोरी में भरी? बोरी में भरा, बच्चा हमका। तो हमरा दादा के तो ले लेबे, काहे ना था? अरे, तब बुखारवा सही होए यार। अरे, मुझे बुखार? हाँ। बोरिया में काहे भरा था हमका भैया? ले, ई सूरज बोरी में भरा भैया। इनका। हाँ, हाँ, बोरिया में बुखार आराम होइ जाए। हाँ। अरे माई हो, पैरवा उठावा चंदन बाबू तो, तनी के। अरे राम हो, बोरी में भरे। काहे हमका भैया बोरी में भरे या भैया? अरे भैया, ले चल, बांधे थे। जल्दी करा, बोखरो बहुत तेज है भैया। हाँ, सारे मारी डउबे तू तबे हमका। हाँ, अरे राम हो, अरे राम हो। भैया, हमका इनरवा में काहे डालता? अरे सब भाई, 2 मिनट में तोहार बुखार सही होए। Oh no! अरे नाहीं भैया। ना, ना, का? कहाँ डाला तहा सारे हो तू सबे हमका? अरे बस। बुढ़ौती में मार डउबा। ये हम कैसे नीचे जाता ही, कहाँ? अरे बड़ा वजन है यार, का? अरे राम हो। अरे राम हो। भैया। हाँ। दादा हमरे सही हो जाएंगे? दादा तोरे एकदम सही हो जाएंगे, कोमा में जाएंगे। हाँ। अरे राम हो। अरे राम हो। बड़ा वजन है हो तोरे दादा। भैया, पकड़, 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 ये पकड़। ले चलो, वहीं निकाले इनका। अरे भैया। उठावा, उठावा। अरे दादा, का रुक भाई, दादा बोलते ना हमारे तो। दादा तोरे अब गए कोमा में। कोमा में? सही हो जाएंगे? हाँ, एकदम सही हो गए। अरे पहले खोला हमरे दादा के यार, ना तो मैं पेंशन लिया चली जाए, कैसे हो? Oh no! अरे भैया, निकाल रहे हैं इनको। बोरी दे बाबू, बोरी पकड़, बोरी पकड़। लेटावा हो, लेटावा भैया। दादा का बन तो बोलते कुछ ना है। दादा तोरे ठंडवावत है, हम ठंडवा दे। इनका घरे लेके चला पहले। ले चली? हाँ, लेके। चलो। रुको, साइकिल लाई तो। साइकिल चला भैया, चल, चल। अरे घर। का बताई दादा हमरे, हमका दादा बोलते ना, हमें समझ में ना होता है। का बताई? मंटुआ! का हुआ? खटिया ला, खटिया दिखा। का बा दादा के? अरे दादा के है दवाई के, ये रुकुम भाई के चला दादा के हम बिना पैसा ठीक के भी देखा। Oh no! बताओ जल्दी, जल्दी। दादा हमरे कुछ बोलत ना है, मुड़िया झुला ले हैं, का है? हाथों में ठंडा हो जाता है। अरे यार सूरज भाई, ठंडा करे बरे तो यार, जो नाम तोका बताए, एक केला तोरे दादा को दादा गए। कह दे। दादा गए भैया। दादा सांस वास लेतो ना है यार। दादा गए? हाँ, दादा गए। ना का हो गयो अबे तक? अबे तक तो नीक रहा, बोला ना, अभी का हो? अरे यार, यार, तुम लफड़ा है क्या? का यार? अबे गरम है। लफड़ा होई का ही है? यार, पूरा ठंडा खत्म हो गई का नंचू? हाँ, ये खत्म हो गई दादा। दादा। ए दादा। दादा, तू मार दे बटे। मार दे? हाँ, चंदन, जा चदरा लेके आओ यार, दादा का बटे। अब तो तुमसे लिए हमको कैसे?